है चाहे लड़का हुए, चाहे लड़की हुए, माँ के दर्द बराबर हुए। हाँ, चाहे केहू के बेटवा हुए, चाहे केहू के बिटिया हुए, लेकिन जे पैदा करत है, दर्दवा बराबर होत है ना। अरे सासू नेह फरक यूं समझ लिया, ससुर ने मन को उदास किया। मत हो उदास हे सासू जी, लड़की भी तुम्हें तो दादी कही। अरे कौनो कौनो बुढ़िया जरगौनी ऐसन होत ही कि लड़का लड़की में बड़ा भेद करैनी। सोचिहैं पोता हुए पोती नाई, नाती हुए नतनी नाई। है चाहे लड़का हुए या चाहे लड़की हुए, या महतारी का दर्द बराबर हुए। आई नाई दादा, छोटको नंदियो कह रहन चलो झग्गू पतोहिया देखि आवा जाए। हाँ, 500 के नोट हाथे हाथे में लेहे लेहे पसीज गए। अरे वह पुष्पा बहिनी जात ही, सोचित ह लाव इन्हीं के बोलाई। होइहैं हमरे नंदियो। हाँ, क्या मन घंटा भर अगोरा। हाँ, जब जात ही बाथरूम मा, तो घंटा भर सिकली गढ़िहैं साबुन रगरी रगरी। चमड़वा निकोले लिया, सोचली कितना गोरहरा जाए। हे बहिनी, हे, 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 हे पुष्पा बहिनी, तनिक हियाँ आओ, हे। आवत तो ही। का हो दखिनहा भौजी, का बोलाए हो? अरे बहिनी पुष्पा, तनिक हियाँ आओ तू। एत्ते आई त बताई। का? अरे, आओ बैठो तब निश्चिंते बताई। हे भौजी, बैठो, बैठो भरे टाइम नाई है, जानी कि नाई, खेते कोर जात रहन हरियर मरचा तूरे, बड़े जोर का भूख लाग है, आज घरे तरकारी दाल साल कुछ हइये नहीं और आइगा है, तो सोचत रहन हरियर मरचा लाइए, लहसुन नून कुल पीस के बढ़िया करू तेल मिला के सान के खा ली भाते से। अरे बहिनी पुष्पा, वही महिया एक कल्ली खटइयो पीस लिहा, सिलिया पहिया, अरे मजा आ जाई है। ऐसे चाहे तरकारी रहे चाहे ना, ऐसे हम खा लेते भर पेट। हम कान कहे दाल रहे तो बिना तरकारी के हमार नाई निभात, आज दोनों नाई है। चाची के लड़के हमरे दिना भर दद्दा खा ले कुल, और वाई डारा में। अब बहिनी तोहरे अम्मा वैसे हइयो ही, आज तक कुल ऐसे नहीं बाहर थी। तोहरे चाची खेची पेची 15 ठौरा पैदा कैली ही, उन्हें बांट बिकिन वत्ते कह दिया चाही तो झूठ है, वही में लत्ता लगाई। अच्छा हे दखिनहा भौजी, तो का करे बोलाए हो, बतिया बताओ, हमें बहुत जोर भूख लाग है। अरे तनिक बैठो, जैसे कुल रंगाई तैसे थोड़े जरा रंगाई, तनिक ढेर खाबू दई कवर। ई का हो भौजी, तो खुले आम 500 का नोट धरे बैठी हो। अरे बहिनी, यही मारा तो तू हंसन कार्य ना। आओ चली झग्गू का पतोहिया देखि आवा जाए, कि देखि आओ तू? नाई, हमहू नाई देखे है। हमरे अम्मा एक दिन गई रही, देखि आ रही, लेकिन तो आज हम ना आ जाब। अब बहिनी चली चलती हूँ। हमरे तो जनी और सगल को नंदियो है घंटा भर से बहिनी वही बाथरूम मा। अरे नियरिया रगड़े ही बरस लाए लाए, जान परी कि मने जैसे जहाँ जइहे बियर के फुलवे चली हैं। हमें तो वैसन लागत है कि फूले पहिया चली हैं, और का बोले हेलीकॉप्टर से अइहे, हेलीकॉप्टर से जइहे, धरती पहिया पैर नाई परी। अरे बहिनी, ऐसे यत्ता यत्ता तो शैम्पुआ का पहुंचवा हो, चार चार ठौरा मुड़े में पोतैली। अब बहिनी हफ्ता में तीन दाई बार धोई है हो, और हाली हाली बराई जाई। और जब हम धोवे चला तो घंटा भर शैम्पू शैम्पू चिल्ला, तो कहूँ से जाए तक यत्ती बड़ी घीन का बूढ़ा 1 रुपया वाला लई है, और सुतारे बनी जगह नाई हुआ। वरवाई डालेंगी हमें नदी। और जवान जवान वही कहीं बियाह कर कनावत कह जाता कि अपने घरे दुआरे वही अछना बिछन मचावा, लगावा शैम्पू। अरे बहिनी, हत्ती हत्ती फेस वाश बम्बई से की मने भाई भेजवावत है हमरे लोग का मर्दू मर्दी। अब बहिनी ऐसे फेस वाशवा दिना भर में पान दाई हो। अरे जब इतना हमरे लोग खाना बनाए थे चली जाने लगा तो कहनी चुलिया धुआं पोते ठा मुँह। अब जा जा फेस वाश लगा रही। अजा, अब दखिनहा भौजी, यहाँ हम एको दाई ना यस वास ना फेस वास, सबने मुँह धोए लिया करी था छुट्टी। बहिनी, हमरे नंदियों से मध्यम नाई लागत हूँ, हमसे गोरहर उज्जर देखात हूँ। हमरे सब भाई अपने भौजाई चीज नाई छुई तुई। अपन आ जात है, हऊ, कोलगेट वोलगेट, साबुन वाबुन, वो अपन अलगे यूज करनी, हमरे लोग अलगे है, उनका ढेरे दिन और चलत है। अरे बहिनी, हमरे तो कालगेट आई है, मोटका मोटका लम्मा लम्मा, और कालगेटवा, अरे, दिना भरे में जानते तीन टाइम बुरुश करत ही, सबेरिया, दोपहरिया, साँझिया। हम तो एक दाई वो सबेरा ब्रशवा कैली था, कहूँ होसानन तो राती में कैली था, एक दाई सूतत का नाई तो हो नाई, लेकिन सबेरे तो रोज। अरे बहिनी, जौन मेर का पलत ही ना, वही मोबाइलिया में देखे देखे बड़की स्टैंडर्ड बनत ही। हमें लागत है बसरवा लागी ना जहाँ जाई है। हे भौजी, अगर अपने नंदी का बुराई अब कह भाई हो तो हमें चलाई दियो। ये तू बुझ रहे तो और खतरनाक ही। हे बहिनी, बुराई नाई करत रहन। हमार आदत नाई है बहिनी नंदी का बुराई उराई करे को। यो थरिया दादा खोए लिए पची जाए, बात ना पचाए। वैसे बहिनी ना, हमेशा उनका आदत है, उनका आदतिया बतावत रहन, बुराई नाई करत रहन। उहाय मने अब चाहे आदत बताओ, चाहे चुंगली करो, चाहे बुराई करो, आदतिये बताओ तो चुंगलिये बुराई मावत है। सुलगा पर है, एक कमन मेरे पाला ही ना कुछ सुना चाहती। जाई था भौजी। जा बहिनी, जब ना कुछ सुना चाहत हो, तुहें तो हम अपने नंदी का आदत बतात रहन, तुहें बुराई दिखात है। अरे दखिनहा भौजी, मानो चाहे ना मानो, चाहे आदत बतायो चाहे बुराई की हो, आदतिये बतायो तो जानो बुराइये की हो तुम। तो है बहिनी, अब जा, जब ना सुना चाहती हो, और का कही? हाँ, रोक के हमसे परपंच करत ही, हमारे भूख के हमार पेट कलकलात है। बिना सबका चक्कर खाए नहीं है। ना, ये तो और खतरनाक में खतरनाक ही। हाँ? कहन तनिक ननद का बुराई कइ के जियरा हल्लुक कइ ली, तौन सुना नाहीं चाही। तब्बे तो इनके घर में इनके चाची से इनके लोग का बाँट नाहीं भय। यह मेरी है कि केहू बुराई नाहीं करती नहीं है, तो कहाँ से बाँट बखरा होए? खोए बिना मरि जात ही, दाल नून तरकारी रोज घटा रहत है। खाइ लेत हन के चाची के लड़के चार चार दाईं, छह छह दाईं उठि उठि। जब खाए चलिहैं ये तो न दाल ही रहि जाई घर में, न तरकारी, नून हेरत ही। अब बाँट नाहीं करे दाईं है इनके परिवार कि बाँट लें मौज करा। हे, ये नाहीं मिली तो केहू का और लाओ हेरी। अकेल तो नाहीं जाब दुलहिन देखाए। लाओ हेका 500 धइली ब्लाउजिया में। हे, बाकी तो हमरे ब्लाउज नीचे बटनिया टूटि गा है। कहूँ सरक के गिरी ना जा दादा, नोटिया नाहीं हम अधमरी होइ जा। लाओ जाई कोठरिया महिया एक ठो वाल पिन लगाइ ली नीचे मा, तब नाहीं गिरी। वह कौनो मेहरारू देखाती बाय। लाओ ना हो जाई वही मेहरारू से कहीं चले सथवा दुलहिनिया देखे, अकेले नाहीं जाए मन कहत है। हे आटा साने गइलू तो गील कई दिहलू, पानी भरे गइलू तो खुद बिछलैलू। हाय डाललू ना दाल में जोरनवा रहे कहाँ धयनवा हे गोरी। अरे डाललू ना दूध में जोरनवा रहे कहाँ धयनवा हे गोरी। इतना इतना काम कइके मरि जाइत है हमरे एक जनी सास हुई, वो सोचनी हम हरदम सुत्ते है। अब कुल काम से छुट्टी पाएन, अब चली बैठ के तरकारी धोई। एक दाईं नाहीं हजार दाईं कहे है, अम्मा हो अंगना में नल गड़वाए दो, अंगना में नल गड़वाए दो, नाहीं गड़वावत ही। आन नल से पानी भर के लाओ तो तरकारी धो भरे बैठ के। हे हमरे जैसन सासु दैया केहू का ना मिलई। अरे टेढ़े मेढ़े बेलना से रोटी बेलवाई, रोटी बेलवाई, हाँ, रोटी बेलवाई। अरे हम बेलत बेलत हारी दैया गोल नहीं हुवई। हे हमरे जैसन सासु दादा केहू का ना मिलई। हे टूटे फूटे बाल्टी में पानी भरवाई, पानी भरवाई, हाँ पानी भरवाई। हे हम भरी भरी लाई दैया उ तो बूंद बूंद चुअई। सही मा फुरे हम कहत हई अस सासु न केहू क मिलई। का हो भंडारी बहू, का करत हिउ? अरे आओ, आओ, आओ दखिनहा, आओ बैठो। आई रे, यह सैतिया तोहरे उ आवत है। यह सैतिया तो नाहीं शिमला मिर्चवा गिरत है। अब भटवा तो सैतिया बड़ा करछात। यह लियो, नजर आई तरकारी, आँखी देखे के पौतन हुई है। अरे मने शिमला मिर्च कौने साइत नाहीं गिरत, बारहमासी हुए। जानियो, अपने देसवा मा जब नाहीं गिरत तो विदेशवा से आवत है। खाओ बहिनी, सुतार भतार पाहिउ, तो विदेश से तरकारी लइबे करिहैं। अरे, ई भटवा उटवा जौन है, ई का बोले, बैगनवा बोले, यह सैतिया तो एक दिन ला रहे हमरे वे। अरे, भारी मुँह करछात है। का? जवन यहाँ कुल अपने बुआवत बैठावत है, उ करछात है। और जवन पहाड़े पर से आवत है दूर दूर से, लोड कइके गाड़ी महिया, उ नाहीं करछात है, ठंडे परदेस वाला बैगन हुए। और गर्मी के दिन मा तो अपने देश का ऐसन मेर करछात है कि खाए नाहीं मिलत। हाँ, जहर यस घमवा नाहीं होइ जात है, तो नीब होइ जात है। तो है तो। तो कैसे जानत है कि बाहरी हुए? अरे, उ पता चल जात है, गंवई वाला और बाहरी वाला। बताओ बतिया तू, हमें बड़ा काम है। आ दादा, आज जे मिलत है ते ऐसे मिलत है। अरे भली भइल बताई थे, तू तो जैसे हरदम ओझी पाकी रहेलू हो। जब देखो तो कमाए कमाए। अरे तनिक सुहताई लिया करो, अपन देहियो देखो जानी। ये का देहिया देखी दखिनहा, हम बहिनी चाहे जतना काम कई डारी हो। अरे हमरे जनी सास हुई, वो हम सोचनी हम दिना रतिया खाली सूती था। न जनी हमरे सास वैसे सोचत ही कि सबका। अब देखो, तरो तरकारी नाहीं धोवे लायक ही देहिन जांगर है, इहु किनारे नाहीं लगती। देखो बहिनी, कहूँ मिलिहैं हमरे बूढ़ा तो चुगली चौपाटी ना करियो, नाहीं लड़िहैं हमसे कर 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 कर, करे उनके बड़ा जांगर है। अरे मोरी मैया, मने कबो सुनियो, आ दादा की खाली कहिन दिहु, हमारे कुल आदत नाहीं है। हम बहिनी, केहू के घर का कौनो बात हर कौहर नाहीं करी दादा। बहुत जनी हमें बहुत चीज बताए ही अपने सासु नंदी का कहानी। आई है भली भइल, अब कहब तो कहबू कि कहा थी, एक कनवा सुनी थे, कनवा डरिया दी थे। तो है मने, ये हम कहाँ कही थे, लेकिन ये कही थे मने ऐसा मन पाक कबो निकर जा मुँह से तो दादा देखो निकारो कारो ना। खैर, उ है बात तू कहू। अच्छा, जब नाई कहबू, तो और दू टोक तुमसे बतवा जरा हल्लुक कैली। कह लियो, कह लियो। हमहू बहिनी ऐसे जरा हल्लुक करी लहो। अरे भली भइल, जैसे खइहैं पीहैं, तैसे चली जइहैं सखी सहेलर किहाँ गावे हमार बुराई। ये तो नहीं ना आई। अच्छा, कुल छोड़ो भली भइल, ई तरकरिया काहे बाहर मा धोवैली हो? नजरी आए को आए जाए दादा, गाँव महिया के तर तरकारी खात हैं। उहे आलू उसिन उसिन, उहे तरकारी, घर का आलू रही, घर का प्याज रही, दुई पर कहूँ टमाटर गाड़ दी हैं, उहे आलू टमाटर खइहैं। वन्ना जानती हो पुष्पा का? पुष्पा किहाँ हरियर मरचा पीस के लहसुन नून बूक बूक मस्काए जात है खानस। या बहिनी, हमरो मुँह से निकल के देखो, कहे वह ना, नाई दादा पुष्पा मिलिहैं हमसे तो कर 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 लड़िहैं। अब भागो दादा, हम केहू के हर हर नाई लगाई बजाई, कबो सुने तो कहे। अनाई कैसे ही के अपने ई बूढ़े नलवल लगवा लियो जानियो। आ कहत तो है कितना कही, आ जब मरी हरी जइहैं तब लागत है नलगली, जहली जिहाँ नाई लगावे दिहाँ। अच्छा तो तू कुल छोड़ो, आपन बतिया बताओ, के ससका यार घूम परी आज, तू तो गुलरी फूल भर रहती भली भर, देखाइन पड़ती हर। उस गाँव भर में सबके किहाँ रियंगा करबू दिन भर, हमरे घर की ओर ना। अब भागो दादा, तू कब हम देखो दादा, गाँव भर में रियंगा। हम केहू घरे ना जाइत है, सिवा अपने घरे वैसे दादा बैठी रहित है। चार जनी घरे दादा पर को कुछ मुँह से निकल जाए, तो कहीं वो दखिनहा करी, दखिनहा करी, चलो वो पूछ पुछौल हुआ। हम बहिनी कुल से बहुत दूर रहित है हो। हो देखो कितनी झूठी मेहरारू ही, मने गाँव भरे में ये डुडुआइनी, सबके बात ये लेनी। का हो कहू? सुने ना जैसे कुछ बरबरानी हो। नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, अपन कमवा बताओ। झट से जाई हम तर तरकरिया धोए धाली ना, हमरे बूढ़ा ये कहिए, बैठी गप्पा मारे तिरहु जो तो कौनो वर्ष बहिनी आ पर हो। आ दादा, तू जिंदगी भर अपने बूढ़ा के डरावे करबू, बहुत डरायू। अरे तो का करी बहिनी, शुरू में डरवाए ले नहीं तो डराई ना। यह कहत रहन कि आओ चलो जल्दी, उनका पतोहिया देखी आवा जात। हाँ, वह जुनवा में कावल हुआ तब से अभी नहीं देखे। अरे बहिनी, हम ना कहा दादा, हम नहीं जाबो आप। अरे दादा, ये उनके माई से हमार बहुत झगड़ा बा। तुहा जाए खो जाओ दादा, वही दिन हमरे वही पिछवाड़ रही दादा, और उनका मेड़ी अपना बहिनी उकरी के हो, का जानी मूस चाले रहा कि काव चाले रहा, और उनके मेड़ी से पानी छिराक खेत सींचत रही, और हमरे कुल तर तरकारी जो उनके पिछवाड़ बोवा ना हो, पनिया भरी गए, तो उनका हाथी जानी का, जानी का कटाई दही मेड़ी। बहिनी मुसवा चाले रहा, कहती यही बहाना सींचे ही मुसवा, मुसवा कही कर। तो बहिनी जस वाय कर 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 लड़ी, तैसा हमहू कर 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 लड़े। तो अब उहे वाली है, हम कवन मुँह लइके उनके किहाँ जाई दुल्हनिया देखा? ये तो बाऊ आज के दिने जान परते जैसे हमार बेकार है, केहू मिलतन है। अरे तो तोहरा ही घर मा सोरा जनी ही, चली जाओ केहू के लइके। अब बहिनी हम घर का मेहरारू केहू नाई ले जाबे रहन, लेकिन अब लागत है मजबूरी ना महात्मा गांधी ले जाए परी। जात है बहिनी, ना और देर में देर होई। बोझा रहो इतने देर से पहले नाई कह पाई। बाकिर तो हमरो गलती है, जब नाई कहन हम पहले कि चलो दुल्हन देखे तो कहाँ से बतौती? हाँ, आज के दिन हमार वैसा क्यों मिलतन है। बड़ी आए रही, चली हम इनका साथा धरा। गाँव भर में टुडुआए ली हरदम, चार मेहरारून लगे हरदम बात लेनी, कहती हम नाई के घरे जाइत। जान परत हमरे अखियाँ फूटा परा है, नाई देखात। चार जनी के लइके हरदम गल बनाए के झल्लत रहत ही, आने चुगली बुराई। लाओ दादा, दुएली नाई आवत होइए, कौनो बस से बूढ़ा गियर मा लेवा हम। ए, हम तो चलते चलत फंसाई गए। लाओ, हमरे नैहरवा जौन हमरे भौजैया बरमवा कराए हैं कुल, और झरवा जौन भभूतिया धरे हई, बढ़िया दाव है। ले जाई वही दुल्हनिया के ऊपरा छिड़क दी, हमार भौजैया छुट्टी पाए जाई। अब ऐसन करी लौट जाई घर की ओर, अब भभूतिया ली बेलौजिया में खोसी, जब देखब उनका सास तनी के हर वहर हुआ थी, बस आलिस छिड़क दी, छुट्टी मिल जाई, हमरे भौजाई जान बची। बढ़िया मौका है, नीक बा के जनी नाई तैयार भई साथे चलक, नाई से कैसे कह पाई ती कुल, भले फंसाई गए। देखो यही कहा है, जब नीक काम बनबे हुआ था तो केहू तैयारो ना होत कहूँ साथे जाए, जाई झट से लई। गाँव गढ़ी मेहरारू जौन तू हम देखउआ देत ही, बटोर बटोर धरियो, तब वही कुल का कोनो एक ठो सुतार चीज तहर कढ़ाई देब। हे मम्मी, हवा कान कौन मेहरारू तोरे पिछवा? अरे, अरे, आओ, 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 दखिनहा, दखिनहा, आओ हो। आओ, आओ, जगहिया छोड़ दिहन, बैठो। अरे का करिए या, तू यहाँ खर जोरे जोरे चिल्ला ने ना, हाँ, नाई सुनियो, तो कहन, लाओ दादा अपने जाई हली, तो हमें नाई मालूम रहा कि दुल्हन यहीं आंगन में बैठी हुई। हाँ, नाई खोखे खारी गाय हुई। अरे अच्छा चलो, कौनो बात नाई है, दुई आखर चिल्लानी है, लेकिन हमें नाई सुनान। अरे अब उहे वाली है कि तनी खोखे खखारे हुई, तो दुल्हनिया बेचारी घूंघट काढ़ लियत। अब आप रूपी वैसे देख लें तो बदियों का काढ़े। अरे चलो कौनो बात नाई है, देखे खाइए है, देख तू तब नाई उघारित मुँह। नजर ना लागे, दुल्हन तो बड़ी सुंदर पायु हो भैया। दयू दिया तो पतो है ऐसे दिया, नाई ना दिया। हाँ, लागत है जैसे 16 देवखुर पूजे रहन पा है। ना हो फिर से ओढ़े बेढ़ ले कह दो दुल्हनिया। अरे ना ही तनी खवाए बयार खाए कती अंगना में बैठाए रहन, अब का ओढ़ाई। अब जब एक दाई झोटा खोले बैठी ही देख लियो, तब फिर से चली बेवकूफी करी ओढ़ा। काहे बहिन आई दुल्हनिया? बताए दो दुल्हन। अकेले। दुल्हनिया अकेले चकेले ही, तब तो लैले हुई तमाम बैना पाहुर। लाही, लाही, कब लाही? कै तक कुल पढ़े हो दुल्हन? बीए। करो बीटीसी उटीसी कर लेबू, बीएड सीएड तो मास्टर हो जाबू, दिन जिंदगी भर कुर्सी तूरो। कहो, अइया। अरे बहिनी हो जा, आटर माटर तोहरे मुँह में घिउ शक्कर। पतो है सतुआ बहिनी, अब के जमाना में इतना महंगाई है, चाहे 5000 कमाए लेकिन कमाए। और का, पढ़ी लिखी ला झूठे का बैठाए रहा रे मनहू, थोरे कमाए धमाए। मैं दादा का कर पढ़ावत लिखावत हूँ। माँ से तो बना खा खाली सूता से अच्छा है, थोड़ बहुत कमावे करन। हाँ, तो एक बात है, हम चाहे अपने पतोह मन छछरिए में पढ़वाई, लेकिन पढ़वाई जरूर, घरे नाई बैठे बा। अच्छा तो लाओ दिया खली, चली। अब का बाकी है, देखियो तो। अरे मुँह देखउआ दे दी। अले दुल्हन 500 के ताजा ताजा नोट। चली था या, देख ली हाँ, जीव निश्चिंत होई गए। हाँ, इतने दिन से टारत, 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 तो आज तो जाके कहूँ दिन पान। अरे, रुकी जाओ, कुछ पानी धानी पी लियो, कुछ बहना पाहुर ले जाओ, ऐसे कैसे? पानी धानी रहे दे भैया, अभी नहीं घर खा पी का चले ना। वह बहना पाहुरवा दे दो मना होता जब कहा थी। बैठी रहो, बैठी रहो, लौता है, ले लियो तब जाओ। बुढ़िया डोल गया, अभी है दाव है। लाओ भभूतिया छिड़क दे। ओम जैसे अरे, ये हमरे पिछवा का करा जात है आप? अरे दुल्हन, वह जौन फुलरवा मुड़म लगाए हो, बड़ा नीक महकत रहा। तो वह सूंघे लागन कि देखी, जैसे गुलाबे के महकत है, तब फिर खन लागे जैसे चमेली के, तब सूंघे में आए कि नाई, चमेलिए घर महकत है, गुलाबे घर नाई। सेंट वेंट मारे रहो दुल्हन। हाँ, कुल मा मारे है, जितना चीज ला है। अरे दखिनहा, लियो, लियो, लिहे जाओ। तब चली था, या दूसरे घर कहियो आई। अरे, अब का दूसरे घर आई, आवत, आवत तो ऐसे जून के आवल पतुआ है, देखत हो अब। सही बतिया कहे भैया ना, एक टाइम मिलत का करी। अब बातें में ना बात दखिनहिया, भाग चल। अरे अच्छा मौका निकाला तो कहियो आ जा। हाँ, हाँ, आयो जरूर। हाँ भैया। अब लाओ बढ़िया मौका है, अब यही फोन कई के अपने नैहरे भौजाई खुशखबरी दे दी। हेलो, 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 हाँ, अरे भौजी, भौजी गोड़ धरी था। अरे हमार हाल चाल ठीक है, अपन कहो भौजी। अरे तहार कमवा जानत हियो, तहार कमवा होइगा। अरे नाई बूझ पायू। अरे वह जौन तोहरे लगहरवा धरत रहा, झराई फुकाए रहियो। हाँ? और दिहे रहियो भभूतिया हम की केहू को पछिरी को दिया। अपना कहानी करबू। आज गए, जौन हमरे गाँव नौकी दुल्हनिया नाई आ रही जो ना, हाँ, वही को पूरा छिड़ के आए। अब जानो भौजी, तू वफा पाई गयू। अरे बाप, हाय रे दादा, भले कहो इनके साथे जगह जगह कहीं केउ गए नाई, नाई तेकरे ऊपर कलंक लागत। बताओ ले, नई नवेली दुल्हनी जिंदगी बर्बाद कइ दिहीं। अपने भौजाई का अरम बरम अगहर लगहर गई नौकी दुल्हनिया को ऊपर झारी आई। अब भले हमरे के यहाँ बोलचाल नाई है, हम बिना जाए बताए नाई रहब। बड़ा काम हमरे बूढ़ा अंगना में नल नाई गलवाई, पानी भर के ना लौटी होई ना, ना पकड़ित रंगे हाथ। बुजरो तने हमहू कह रही बोलाओ चलो दुल्हन देखियो, हमार तरकरियो नजर आई टोन्हा है। अच्छा और सुनी का कहत ही। अरे नाई जानते भौजी, अरे गाँव के ठू बिटिहनी हो पुष्पा नाव है, पहले वो मिलल, तो वो बिटिहनी से कहना चलो चली दुल्हन देखी आई, तो उहो नाव निकोर कह दे इतना टाइम है हमार अम्मा देखी आई हम बाद में जाब। ओकरे बाद हमरे गाँव के जनी हुआ, उनके लगे गए, उनहु बुजरो नाई निकोर कह दे। देखो हम बुजरो कहत ही। कहन चलो देखिया तो कहत ही अरे हमरे झगड़ा भा है, मेढ़ौरी में से उनके पानी बह के हमरे खेते में चला कहत ही, तोहरे लोग बहाना मारत हो मूस चाले है, हमार मेड़िया कटा के अपन तरकरिया पेड़वा सींच लिहो, तो कहीं हम ना आई जाबे सस घरे। घबराओ ना बुजरो, जाब जरूर, तहार बात रह के जाब। बस भौजी, ई तो कहो, जब उनके घर से हम लौटेन तो हमरे दिमागवा में आई गए कि भले नाई केहू मिली, लाओ अकेला ही जाई। तब तक जब आए दिमागवा में कि हे भौजी, हमरे भभूतिया धरा है, लाओ लगे हाथ दुल्हनिया के ऊपरा छिड़क दी, अब यह चानस मिली नाई। बस उनका बूढ़ा का करी, चली गई हमा कती बायना पाहुराने कोठरिया महिया। बस हम दाव देखेन, अकेले रही दुल्हनिया, बस ओकरे पिछवा जाए के मुड़वा में छिड़क दिहन। अरे भौजी, तब दी दुल्हनिया कहत ही, "ई हमरे पिछवा का ओकरा जात है?" तब आयन दुल्हनिया परिया खड़ी भयन, तब हम कहन, "अरे तू मुड़वा में जौन गजरवा बांधे हो, खन जैसे गुलाबे फूल महका, खन जैसे चमेली फूल महका।" तब वह सूंघे गए हन कि चमेली घत महकत है कि गुलाबे घत। का कहे भौजी, अब तू अपने जीव का दान पायो? हाँ, तो जीव का दान तो तू पाइबे थी। अरे दादा, तू जानो जी गयो। लोग जिंदगी बर्बाद करके देखो बुजुर्ग कितना हंसी आवत है। घबराए ना, ना कह दिहन तो आज हमरे कुल्ला पानी नहीं सरकी। अच्छा तो धरी भौजी, धरी, चली था घरे। हमरे पचत नाई रहा बतिया, हम कहन अब लाओ यही लागे तुम्हें बताए दी। अरे दिहे ही एक पन्नी भर के जबर का बायना, लड्डू रे, झूंझी रे, बतासा रे, खाजा रे, कुल दिहे ही। अरे बूढ़ा कहीं फिर आयो, हम कहन अच्छा आए गयो मौका पाए। अरे अब तो यहाँ जाए लायक नाई है। अरे बूढ़ा कहीं फिर आयो, लेकिन अब जाए लायक नाई है यार। काहे से अगर चली जावे तो सारा थक्का हमरे ऊपर आ जाए दोबारा। हम चाहे तो दो चार जनी और देखी हुआ, तब कबो टहरत जाब रहो फौले। अच्छा ठीक है ना भौजी, धरी तो घरा चलाई दियो। हाँ चली लड़कन का दिया कर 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 चबाना पाहुर। हाँ हाँ काटो। बताओ ले, या बुजरो सोचत ही दो चार जनी और देख ले, तेका लाग जाए। इससे पहले क्यों ना देखे, केहू के ऊपर कलंक ना लागे, हम जाए बताई नहीं। बाप रे बाप, हम का बताई, कहानी का हमरे पतोहिया खोई गए दादा, बेहोश परी बा। अरे दादा, ई हो ओकरे होशिया ना आवत है। पतोहिया, पतोहिया, ए दुल्हनिया, दुल्हनिया, दुल्हनिया। फिर न जानी कहानी का होएगा, हमार बच्चा बोलत तोलत ना है दादा। अरे बाबा हो। अरे तू कहाँ हो? तू हमरे घरे कैसे आए गए? अरे काकी, जौन कुछ शिकवा गिला है, ओका दूर करो। तोहरे साथे बहुत बड़ा विश्वासघात होइ गया है, वो तुम्हें जनावे आई। ये तोहरे लोग इतना विश्वासघाती किया है? मने बताओ, हमरे मेढ़ौरी छांट के आयो, मारू हमरे खेत के पानी अपने खेत में गिराए के अपन तरकारी सींच लिए रहू और कहत हो मूस चाले रहा। चली जाओ हमरे घर से। यहाँ हमरे घरे तहार आवे कैसे हिम्मत भय? अब्बा चल के तोहरे बूढ़ा से कहित है। अरे, अरे, सुनो, सुनो, ठंडे दिमाग से सुनो। तोहरे पतोहिया का जानत हू का मिला है? हैं? लगहर, बरम, पिचास, जिन्ना, भूत, कुल दुआ भभूत कराए के तोहरे पतोहिया को परम छितराए गई, दखिनहा आए रही। भभूति में राखी में कई कैसे मुड़ो में छितराए दी पिछवा से। अरे, ई तू का कहत हो? हाँ दादा, जब से वह गई तब से हमार पतोहिया बेहोश ही। चली जाओ तू, तोहरे घर का पुरान दुश्मनी हमरे घर से है, लगावत बझावत हो टोला मोहल्ला से। अच्छा, ई बताओ, तब से केहू ना देखा है दुल्हन? नाही केहू ना आया है, और अइले होई तो तुमसे का मतलब? अच्छा, नाही तोहरे विश्वास परत है तो हम बोला लाई, लेकिन का पता वह ना कबूलन। लेकिन हम उन्हें सुन लिहन है, वह अपने भौजाई का लगहर सगहर कुल झरावल भभूत धरे रही और लाग तोहरे पतोहे के ऊपर छिड़क दी और फोन कइके राही में और कहा थी, "ए भौजी, तुम्हें बरी कइ दिहन, तू आज से छुट्टी पाए गई।" लइगन उनके पतोहिया के ऊपर झोंक आयन। तुम्हें बतावत रही कि तू चली गई बायना पाहुर आना घर में, ढोड़ी खाजा बतासा लड्डू देव कत्ती उन्हें, तब तक पतोहे पतोहे पीछे से छिड़क दी है। और बल्कि तहार पतोहिया इतनी होशियार कहबो कि हमरे पिछवा का करत थी तो कहा थी, "ये मुड़म जौन गजरवा बांधी हुए दुल्हन सूंघे गए रहा कि गुलाब घत महकत है कि चमेली घत, कुल हम रामो राम जुड़ नाय बोली तो अपने कानों कान सुनन है।" और उनका भौजाई बाहर से निहाल ही हंसे, हा, हा, हंसत रही। और हमरे बूढ़ा अंगना में नल नाय गलवा पावत ही, हमें बाहरे से पानी भर के लावक पड़त है। ई तो कहा हम पानी लेके लौटत रहन, सुन लिहन। ओकरे बाद हम अपने घर हूँ नाय गए, वही बाल्टी फेंक हम चली आन तुहें जनावे। अरे दादा रे, अरे माई रे, दखिनहिया, तोरे घर में आग लाग जाए, जरी जाए, घर बरी जाए। हमरे पतोहिया जिंदगिया बर्बाद कइ दिहिस। अरे दादा रे, अब हम कैसे ओका बुजरी पाई? ये हालत में अपने पतोहियो नाहीं छोड़ के जाए लायक है, नहीं तो मंगिए परवन नोच ली। ऐसन करो ना, हम जात हई और उन्हें बुलाए लाइत है और बहाना मार देब, कह देब कि जौन तुहा बहनवा पहुरवा दिहे ही, थोरे का कमी परी है। कहत रही कि अरे दादा, बलुसहिया तो भुलाए गए ना लड्डू ये देवे। ले बताओ, तू का का दिहे रही वन्हा? अरे दादा, लड्डू तो दे भा है, लड्डू रहा, ढूढ़ी रे, बतासा रे, खाजा रे, ये कुल रे। तो बालूशाही कह देबे, कह दे बालूशाही, बड़का बड़का रसगुल्लवा, वो बचाई रही है, और बेचारो पछतात ही, और हमसे बोल चाल ना है, तोरे पर हम भेज दिया। कौनो वर, ऐसा हम कह देबे, तू टेंशन ना लियो। ठीक है, तब जाओ, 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 देउ तुहे सुखी राखा, फटाक से लेकर चलिए, तू बुजरो हम बनाए दी, टेंशन ना लियो काकी, हम उता है। ऐसे मेहरारू का गाँव से निकाल दिए, फिक्र ना करो, तू अपने पतोह देखो, हम आई थे। गुजरी आए रही हमरे पतोह के नाश कई दिहिस। अरे एक एक बित्ता जवनिया उछाल मारे, एक एक बित्ता जवनिया उछाल मारे। अरे हे, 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 दखिना, कहाँ जाती हो? अरे बहिनी, यह जात रहन तनिक भर चिनगारी बहू किहाँ हो, तनिक एक गिलासी सिरका मांगे। सहिना बना है, वही बोरी बोरी खाए, बड़े जोर मन कहता है। और कहो तू, कौनी वर? अरे यह तू ही घेरे आ रहा, जानियो? अरे अपने खेतवा का लंगिया गए रहन, जहाँ तरकरिया बोए है, तो का बोले, पचास माई मिली तो वो कहे लागी कि अरे हाँ, दखिनहा, अरे हमार पतुआ दिया खाए, तो का बोले, उन्हें रसगुल्लवा बालूसहिया दे ही भुलाई गए। तो ना हो जाओ, लई आओ, ना तोहरे हिस्सा धरा है, पक्के दुल्हन उल्हन देखा है, देखा उठा के दे दी है। अब भाई कब तक अगोरिया खट्टा सट्टा जाई? अरे दादा, भली भाई रही हो तू, मने बता, तोहरे यहाँ झगड़ा भा, हमें बुट्टी पढ़ाओ थी तू, अभी खेतवा सींचे कती तोहरे यहाँ भय रहा फौजदारी, और हुआँ तू कहती तुमसे कहीं कि अपन बालूसहिया रसगुल्लवा छोड़ गई, भुलाई गए दिया। मैं तो ना विश्वास है तुम्हें बोलाई हो तू बोलबू। अरे सुनाओ कहीं कि हम कहाँ जाई, वरना ये रहा वहाँ जाइत ना जल्दी, कटहा कुकुर है उनके टोला में, काटे का डर है, तो कहूँ मिले है तो तू ही कह दी है दुल्हन। अब नई नवेली दुल्हन ला ही तो हमें लागत है थोरे के तनी घमंडवा पट्ट होई गा। सोचती हुई है इतना ना जनाए मान होई सबसे कि बड़ा घमंड होई गा सुंदर पतुआ पाई के, पतोहिया सुंदर नहीं पाही, तो ही मारा हमें अपने बोलाई, तो बोलाई तो बाबू बूढ़ पुरनिया हम बोल दिहन। कहें ठीक है, कह दिया बा, हमरे ऐसी कबो कबो जइहे वइहे तो वही बगियो करिया हम आए रहन, अब का पता हमें कि तू आज मिल जाबू। अरे चली जाओ, लई आओ ना, सही बात है, जानी। ये तो तोहरे बूढ़ा चोरी वोरी कुछ दिही है खाए का कि नहीं हो? हाँ, मैं हमरे बूढ़ा चोरी कुछ अगर के हमें दिया तो खाए पिए तो हम ना लीत, हम इतना ना बहु रही है अपन बेइज्जती कराई कि ससुर चोरी क्यों दे दिया था तो गप्पी लेती। क्या जाना हमरे घर से व्यवहार है, उनका बनाऊ मन करत हो तो अगर पिछड़ दिया करिए, लेकिन तू जाओ लई लो अपन। तो इतना ही कही ले तो आ चलो चली का बात है, तोहरे बूढ़ा ना जान पाई, चली चलो। चलो। वैसे भली भली जानत हूँ, हमार आदत वादत नाई है कि हम केहू घरे लटकी रह जाए कि और दिया, और दिया, बस हम लेके तुरंत भाग गए हम, तो बस सोचे हैं अपने मन। हाँ, वह तो। चली बाबू, मिलत है मारी लाई। गप गप खाब रसगुल्ला। बताओ ले, अभी हमरे पतोहे खोस नाई भय, बुजरी मिलल नाई का। हेलो काकी, खवाई दे उन्हें बड़का बड़का रसगुल्ला, आई गई। अरे दादा, तू तो कहत रही घरे ले जाए दी, हाँ, और यहीं खवाई, हाँ? तो हमार लड़के वाले रुआ में हम मातारी होके खाई ली। आओ, आओ भैया, अब तुम्हें बड़का रसगुल्ला खवाई था। दादा, कहूँ जानी तो नाई गई हमार करतूतिया। ए, ई का, ई कैसा सका बोलत ही उतना टियाड़? अरे, ये मोरी मैया, ई पतोहिया का भया, ये बेचारी परी बनी छवा। ओ बुजराओ, अब्बा जौन हउआ भाई हो ना, अब्बा मुँह जौन बाई हो, अब्बा पिए ले दिया रसगुल्ला बा। अब्बा सरकी नाई, नहीं जमा धड़ा तक नाई जाई, वो मरे छुट्टी पाइबू सुसनी दाबी। अरे, आई, का तू हमें कहती, हम जान पर था जैसे हम रही था, तू रही जौन कहती उन साथ चली जाई था। हमरे पतोहिया के ऊपर लाग तू भभूत छिड़क दियो है, और जानत सुनाई को जानत है। अरे मोरी मैया, कौन मांग धौनी कहिस दादा, ओकर बार बीन ली आग लगा जरी जाए, ओकर घर बरी जाए। ए, सरापे ना बताई दिया थई, हम कहे ना होई क्या? अरे हे आई, अरे उनके बात विश्वास तू कब कैली हो दादा? जिंदगी भर तोहरे घर से वही मेड़ काटी काटी सींची सींच तरकारी उगावत है और लड़ाई झगड़ा हुआ करत होई, कुल का दुश्मनी अदा करत ही, लगावत बजावत ही हमरे तोहरे व्यवहार मा। ए, बहुत ज्यादा होशियार बने कोशिश ना करियो, जानी कि नहीं? हैं, तू ही बड़ी चालू है और सब बौरा है। अरे मोरी मैया, हमें तो लागत है हम नाई कुछ तोहरे पतोहिया करें, वो नहीं कही दी। तब वह अइया तहार दिमाग फिरन टिके, तू दुश्मन एक ओर से लागत हो। यो ना कहा तहार दुश्मन हुआ है। अरे मने तुम्हें रंगे हाथ पकड़ी है। अरे अइया का तहार मन मने बुद्धिया उद्धिया बांध दी का बा? हाँ? कि बाम की पूजे हो तू देखती रहो हम रंगे हाथ पकड़ी, तोहरे घरे उतर जात नाही हम पकड़ी कब? सुनो, सुनो, तू यहाँ से जब गयू है, तब रहिए माँ बीच राही में हमरे कुरिया कलंग, जौन सिवनम कुरियावा है, हम पानी लेके बाहर से लौटत ही रहन, और तू अपने भौजाई लगे फोन लगाई के, और कहती हो कि नई नई दुल्हन आई, गए रहन देखा है, वही को परा रखिया छिड़क दिहन। हम तार पूरा करतूतिया सुने न, आई के हम काकी के बतायन, केहू भला करे के चाही, भले दुश्मनी हमरे इनके घर से रहा तो रहा। आगे लगे जरी जाए, तोहरे बूढ़ा नल नाई गलवा ही डुडुआओ, तू पानी भरो कुल वरई से सुनो सबका बात कही, हम का बतुआत रहन का तू सुन लियो। मने अब केस सुना हो, अब केस कहा, हाँ? पकड़ी गई रंगे हाथ हवा आयु बड़ी। हमरे पतोहिया कुलटवा के अपने भौजाई के ऊपर करो ना, हम जाए FIR दर्ज कराए देबा, हथकड़ी लगवा देब तोहरे। जैसे कहबू कि बरम पिचास भूत दे दी हमरे पतोहिया का नहीं देखे, तैसे उल्टे बजड़ाई। देख लो दखिनहा, अगर नाई उल्टवाई उनके पतोहे के अपने भौजाई के ऊपर, तो गाँव भर में हल्ला करे बन्हाई जाबू। हम केहू, हम अपने दुश्मन के साथे बताए दो, हम नेकी कर सकी था, तहार बात बताए दिहन। और तहार दुश्मनो नाई हुए, तू नाई नेकी कर सकत हियो। अब बाबू, अब हम अपने भौजाई के ऊपर नाई उल्टवाए, चाहे जौन हुए, और नाई कहो नहीं बूढ़ा कौआ मो पेड़वा जौन फरा था हर सलिए, वही पर चाहे कराई दी जरी जाए। हे देखो, पेड़ के जान मार ली है, जा मरियो नाई तू। ए बुढ़िया कौनो नाई कभी ही। ऐसन करो, तू अपने फरनिया पेड़वा करवाई दो, तोहरो फरनिया बहुत जमक का फरत है हर साल। तो ठीक है, हमार बात अगर गाँव में ना फूटा ना कहूस कहू तोहरे लोग, तो हम तोहरे पतोहे क उल्टवाई के चार राही के बीचे में जाए के वहीं धरवा करवाई देबे, और जे बुजरो करम कट्टिन होइहैं ते नगिहैं तेकरे ऊपर चला जाए। हाँ, हाँ, ठीक है, अब जे ना कुछ जानत होइहैं ते नाग जइहैं, ते पाए जइहैं ते झेला। अरे ऐसा ना है, क्यों ना नागा, पछलहर बहरा महाराज जइहैं, वैसा नगिहैं पाए जइहैं। बाकी तो हम एक्का शरत पर, केउ जाने ना हमार। अरे दादा, तू इनके पतोहे जान बचाओ, केउ नहीं जानी। हम जैसे यहाँ भला किए वैसे वहू भला करब कि केउ जाने ना। हाँ, हमरे पतोहे क उल्टवाओ ना है, हम देख लियो। हाँ, तो मने हमार पतोह तब से बेहोश ही, नट्टी सुखात हो एकर पानी बिना। जानियो, अब साँझ वाँझ ना यही लागे निकरो तू। झट्ट से जाओ, हम तार सकलिया नहीं देखा चाहित है। अलावा वो भागी बुढ़िया बौरानी बा, झट से उल्टवाई नहीं, गन्हवाई दी गाँव भर में। बुजरो आए रही रसगुल्ला खाए। हाँ।